मंगरू जी देखिए, ऐसा है, लंबी जिंदगी जीने के लिए कौनो दवाई नहीं आती है, कौनो पूरे मेडिकल लाइन में दवा बनबे नहीं किया है कि जिससे जिंदगी लंबी होइ जाए। अगर बनबो किहे होई तो हमें भैया जानकारी नाहीं है। 20 साल से हम डॉक्टर हन, आज तक कौनो दवाई हम देखबे न किहन यह मेर के। लेकिन हाँ, तू यतना दाईं हमरे लगे दौड़ के आयो तो तुहें एक राह बताए सकित है, जैसे तोहार जिंदगी खूब लम्मी होइ जाई। जानो, कटबे नाई जिंदगिया, जैसा लागी कि मने ई बीतत काहे नाई है। तू खटाक देनी ऐसे निकरो हमरे अस्पताल से और जाए के बियाह कइ लो। बियाह कइ के मेहरारू लइके अइबो, पहिला साल तो भैया सर्र से बीत जाई, पता न चली कब शुरू भई, कब ओराई गई। लेकिन वकरे बाद भैया मंगरू, मने अब तुमसे हम का बताई दी, साल बितबे ना आई, कैसे लागी कि मने यक्के सलिया बीतब गाढ़ भय है। वसे जब तू दसौ साल जी गए बियाहवा के बदिया मा, तो तुहें लागी चार छह जन्म बीत गए हैं। तब लम्बा जिंदगी जिया से अच्छा है बियाह कइ लियो, जवन जिंदगिया जीबो उहै लंबा लागे लागी तुहें। खट से पंडित पुरोहित हेरो, मेहरारू हेरो, अपना खरती बियाह करो, यह एक राह है। तुहें तो हम बुद्धिमान जानन, हम मूड़ छुलाए बैठा है सन्यासी घत्तू, डॉक्टर हुआ तू। अरे ई कौनो राह हुआ कि जिंदगी लम्मी करे के हुआ तो बियाह कइ लिया? आए है हमें ज्ञान दिए। देखित नाहीं है अपने गाँव में जे जे बियाह के हैं, ते झंखत बाटे, मूड़े प हाथ धइ के रोवत हैं। अरे तो वह तो हम कहित है तुमसे, जैसा यश है बहुत ढेर सुख जब होइ जात है तो समय फर्र से कट जात है, थाह नहीं लागत, बिल्कुल पता ही न चलत। और जब बहुत ढेर दुख होइ जात है तो समय कटबे नहीं आवत भैया। तब तू एक काम करो, बिना बियाह के चलबो नहीं करी, तब पहिला काम है बियाह करो, समझो? वह एक राह है जौन माकूल राह है, और कौनो राह नहीं है। और दोबारा ई सवाल हमसे पूछे ना आयो, दवाई कौनो नहीं बनी है हमार के। तो मने तू बियाहवा किहो, तू कुछ फीडबैक दियो हमें, जानकारी दियो, कुछ राह देखाओ तो हमहू करी, नहीं तो हमरे घर खानदान में केउ बचबे न किहिस है, जैसे हम कुछ सलाह मशविरा करी। ए भैया मंगरू, पूछो ना, हमार दर्द न पूछो, हम बताई दियब तब अब्बे तू पगलाए जाबो। हमसे कुछ न पूछो, ई ऐसा दुख दर्द है जमहन बिना खुद के परे जानी न मिलत, जानो? तो तुहें अगर जानकारी चाही, जिंदगी का खींच के लंबा करे के है, तो बियाह के अलावा कौनो राह है नहीं, जाओ बियाह कर लियो। जब तू बियाह कइ के मेहरारू लइबो तब्बे जान पइबो। हमरे बताए, हम केतनो बताए दी, तोहरे समझ में नाहीं आई, जानो? अब डॉक्टर साहब, तू कहत बाटे तो ठीके होई, लेकिन जैसा ई तो ऐसी घटना दुर्घटना है, जमहन पीछे जाए कौनो राह है नाहीं। केहक बाद अगर गड़बड़ मिल गए, तब हम जाब कहाँ, कवन राह इख्तियार करब डॉक्टर साहब? तब तो मतलब कुल जान लियो गुड़ गोबर होइ जाई। गजबै मूरख आदमी हो तुम मंगरू। यही लिए तो कह रहे हैं, जौन बची खुची जिंदगी है, तौन लंबी लागे लागी। हमें पागल कुकुर थोड़ो काटे है। यही नाते कहित है भैया कि गाढ़ पड़ जाई सलिया बीतब तोहार, खूब लम्मी लागे लागी जिंदगी। बियाह बदिया जो तू दसौ साल जी गयो, तब काव बताई दी, काव लागी तुहें। पहिला काम है बियाह करो, ओकरे बाद आके मिलो ना, तब फीडबैक देई तुहें, तब तुमसे फीडबैक लेई, कुछ आपन कही, कुछ तोहार सुनी। अबहीं तो तू ऐसा ही घूमत हौ रनुआ निर्बसिया, बियाह कइ के आओ तब मिलो हमसे।